घरा हो कौनो बचवा? आओ बाबा, आओ। आओ बाबा, बैठो। सुनेन है चोटाइ गयो बच्चा। हाँ बाबा। ई के दस पुतहु हमार। गए ना अपने सरवा के रे ससुरार, हमरे सरवा के बियाह रहा, तो हुएँ बाबा अपन कुछ बर बरतिया रहे, तो वही कहीं गे लुंगड़ई, तो वही में अपन मारपीट होइ गवा। ई के सस बच्चा? अरे अब का बताई बाबा, सारे के ससुरार रहा, सारे के हमरे बियाह रहा, अब ना जाई ओकरे ससुरार, तब्बो नहीं ठीक परत है। तो ई मने झगड़वा के सस बा? अरे बाबा, अब का बताई, जोन जहाँ हमरे सरवा के बिहावा किहने, तो हमरे ससुर वसुर हाँ। बिटिया वाले से मांग लिहिन ज्यादा पैसा बाबा, नगदो मांग लिहिन, गाड़ी घोड़ा मांग लिहिन, तो कुल दियत चला गवा बाबा। पर्ची बनाइ के बिल्कुल दे दिहिन कि ई चाही, खाए में चाही, फलाना ढिमकाना, बहुत कुछ लिख दिहिन। और उ रहा बरुआर मनई, दियत चला गा। अब बाबा जब हियाँ से नहीं बारात पहुँचा ओकरे घरे, अच्छा बच्चा। तो बाबा उ पूरे गाँव के जितना नल रहे, सबके उ जौन फंसावे वाला कुंडिया ना होते, जौन पनिया निकसत है, उ सब नट निकाल लिहिस नल के। नल वाला जौन लगा रहत है, ऊपरा खींचत है पनिया, उ नटा निकाल लिहिस। अच्छा। अब निकाल लिहिस बाबा, तो हमरे लोग का का पता, हम लोग बारात पहुँचे ना। हाँ, तो है। अब बाबा हम लोग कुछ लोग तो मर मैदान निपटे चला गए। उधर तो ही कुछ देखिन नहीं है। नल देखिन और कहिन कि चलो आवा जी, तब अपन पानी वानी भर लीन जाओ जी में, यारी निकल चलो। और बाबा ओकरे बाद में है ना अपन कुछ लोग पियासा रहे, वो उतरे, तो बाबा जौने नल पर जावा जे मारा जे, तौने हैंडल एकदम फ्री, हैंडल एकदम फ्री, और पानी निकलबे नहीं करे। जब नटे निकसा रहा ओकर ऊपर वाला, तब का निकसे? तब कैसे निकली? अब बाबा तुझसे बताते, कुछ लोग तो पियास मारे छटपटाए लागे, और कुछ लोग बाबा जे मर मैदान निपटे रहे, ते आपन नारा पकड़े तारे लागे घूमे। अब वो बाबा हम लोग पूछेन कि भाई नला का भाई, गौवा के रिवाज तो नाई है कि रात के टाइम पूरे नल के नट निकाल रख दियो, पानी ना कोई पिए। हाँ बच्चा। तो फिर नाई भैया, जकरे यहाँ बरतिया फलाने बाबू हियाँ आयो है, वो कह रहे कि हुआँ जहाँ बिटिया के बिहाव के ते हुआँ ले पैसा खूब दबाए के ले लीनी, आवे दियो, आज उनका पियासन मार डारा जाई। यह बात। उन्हीं निकलवा दीनी पूरे गौवा के नटा। अब बरुआर मनई रहे, उनके कहा मनते रहे। तो बाबा टंटा हिये से शुरू होइगा झगड़ा कर जाए। अच्छा बच्चा। तो होते करते कोनो में जानो नट बोल्ट कुछ लोग बूढ़ पुरनिया समझावे कि नहीं बरतिहन के कौन गलती है, लगाए दियो, पानी धानी पिए। तो लगाए दीन जानो हमरे सरवा के ससुररिया वाले। अब पानी धानी पिया का बाबा जब दुआरे के चार होए लाग, तो बाबा मेन जर यह होए। अब दुआरे के चार जब होए लाग बाबा, तो वो वहाँ बताई दे तुझसे कि कुछ बरतिहा रहे, उनका जाना तो नक्शा सतवें आसमान पर रहा। हाँ, कब्जे में नाई रहे। हाँ, तो घर वाले चाहे कम रहे बाबा, बाहर वाले बिल्कुल एकदम सेखिए में रहा। गड़ाए रहा आँख वहरिया। जौनी बर मेहररुए रहा। तो कुल बाबा जहाँ घरतिया वाले रहे, वहरियन वाले, बिटिवा कुरिया वाले, वो देखत रहे। ओहो। तो बाबा कुछ लोग बरतिहा में से हुड़दंगई कई के। करता है बच्चा। अब बाबा वही में पकड़ी पकड़ा होई गवा। शुरू होई गा। अब पकड़ी पकड़ा भा तो भाई हम लोग बारात गए ना, हमें लोग का का पता। हाँ, ये तो है। बस बाबा कुल गौवा ले देह दू बहना देह लाठी लेके निकल गया घरतिया वाले, बरतिया वाले इनका पीटे लगे। ओहो। और बाबा ऐसे खटिया पड़ा रहा जैसे पटिया नहीं है, वो के पटिया उखाड़ उखाड़ देह मार बरतिहन का, देह मार। वही मा बाबा ऐसे हम किहन, हमारे अदनी हथो टूट गा और बचावत में है अदनी कुल मुड़ो उड़ो फूट गवा। अब बाबा का बताई, सारे के ससुरार हुए, हमरे सारे के बियाह, हम ना जाई तो यह हुए कि नाई जात हैं। तो ज्यादा चोटाई गयो तो बाबा भैया। बहुत, अरे जान लो मरे से बचन। दो तीन जने बाबा तो अस्पताल में भर्ती हैं और दो तीन जन के तो नेबुआ और हरदी से सेकाई हुअत है, बहुत ज्यादा चोटाई गई। हम तो कम चोटान, हमार तो टूटे फूटे, वह लोग तो और छितराए गए जैसे भुजिया। उनहु चोटाई गई। हाँ बाबा, अब का करी? कहाँ जा रहे हो बाबा? सौदा लावे दुकनिया पर। अच्छा, अच्छा, दुकनिया कोरिया जा रहे हो, हैं? हाँ, बचवा वहरिए जा रहे हैं। हाँ, अरे बाबा, तुझसे बताइत है कि जहाँ हम लोग बरतिया गए ना, वही गौवा के मर्दवे तो मरबई करे बरतिहवन का, और मेहररुए जौन रही बाबा, अच्छा। बगलिए जहाँ दोनों चरवा हो रहा, वहीं बगलिए जोता खेत रहा, यत्ते यत्ते चिया का माटी। और बाबा तुझसे बताइत है कि गौवा के मेहररुओ उठाए उठाए वह चिया का ढेलहरा खेते में से और बरतिहुअन का मारे। ये हमार हाँ बाबा, अरे अब का बताई, अरे बाबा, वो बड़ा बड़ा चेकर है, ढेला जहाँ पावे तहाँ गुअरे हाथे लाइके उनको पटके कि भाई झगड़ा भवा है, तब उनको उनके गाँव रहा का, उनको का डराए। हमरे लोग का कोनो रस्तो नहीं पता कि भागा जाए कैसी कहीं। अब सोचा जाए कि अगर हम लोग मान लो भागा जाए यहाँ से, तो कहूँ ताल गड़हा ना होए, कुआँ सुआँ ना होए गन्ना के बिच्चे, तहाँ गिर पड़ा जाए बरतिहा, वस ना मरा जाए तो यहू में मर जावा जाए। हाँ, ना जानो तो ऐसे होत है। हाँ बाबा, तो अब का बताई तुमसे, बहुत मार भा, बहुत झगड़ा भा, जान लो तोहरे लोग का आशीर्वाद रहा कि बच गए। अब बाबा बराती सराती में जाई तो बहुत संभार के रहे। ये तो है बच्चा। जैसे अपने घर के बहिन बिटिया तैसे हुआ देखे कि ना हुड़दंगई करते दू चार जने। अब किहन दू चार जने मजाक मजाक में यहाँ, और वही लोग तो निकल के बगलिया गए और पीट गए वहाँ पूरा बरतिहा। ऐसे ही होत है बच्चा। हाँ बाबा, तभी और कुछ जौन दहेजो वहेज हमरे ले लेना ससुर ससुर, हमरे सरवा के बाप वाप, उहो कुछ पहिले से नहीं वकै खुरुक रहा, तो कुल इकट्ठे निकाल लिहिन। हाँ, घरतिया वाले कुल इकट्ठे निकाल लिहिन, और यह कुल सोच के कि इनका दीन गवा के हतना तो पिटाई गए। तो हमरे हिसाब से बाबा कि कोही से नहीं दान दहेज जौन होत है बिटिया वालेन से, उ ना लेके चाही बाबा। हाँ बच्चा, कोई दिया से हाँ, वतना बड़ा धन जौन बिटिया होती, ओका मान लो बियाह करेन देते तोहरे घरे, अब ओकरे ऊपर से बेचारे उन्हें दुखी कइ के तू पैसे कौड़ी मांगत हो, एक दू बीघा बेच के अगर तुम्हें कोई दे दिए, मान लो 10, 20, 50 हजार, तो वहाँ का बने का बिगड़े, कह दिए रही। तो हमरे हिसाब से बाबा पैसा कौड़ी ना लेके चाही, और ना ही बाबा जे पैसा कौड़ी लियत है, तेके देख लियो, यह हाल सामने है। ना लेके चाही। हाँ, बात कुछ और रहत है, जाओ उनके बराती द्वार एक ना पानी पूछिए, और बरतिया सरतिया जौन रहते हैं, उनका ये हाल हो जाते। ये तो है। हाँ बाबा, तो का बताई अब। का करबो बचवा, अब होए रहा जौन होइगा। हाँ बाबा, तब जाओ घूम आओ और का। जाइत है बचवा। ठीक है बाबा, और का। ठीक है बच्चा। हमहू चलित है बाबा, हे बारात अब हम ना जाब बाबा, उठ नाहीं मिलते, अब हम कहूँ बारात ना जाबे। ओहो, ठीक है बाबा, चलो जाइत है।